बैठा हो। बैठा तो है यार। चप्पल आगे रख ले, जब भंडारा चोराए ले जइहें। हाँ यार, ये सही कहा। पतरिया कहाँ रखबे? अरे रखा ही बने। ओके, चप्पलो तुसे आगे रखे है। अरे यार, भंडारा कौन चोरा ले जइहें तो? भंडारा चोरा ले, पीछे रखबे कि यहाँ जौन है आगे रख के बैठा। पीछे रख, बात रहे इनका तो नहीं। आ तू मंजन बरस करता जा, पहले मुँह गाड़ धोए का बता। यार, हमका खिया दे, तबे जाई धोए ली, नहीं अरे खत्म खत्म हो गया भाई। पहले मुँह हाथ धोए का ना, एक चाटा मारा, क्या नहीं कराएंगे? न कियो को जाते तो का बुला लेते यार? यार, जल्दी से बहुत भूख लगा। अरे खाते नहीं यार, खाने में बुला यही। का करन? ठीक है यार, हमका ना बुलाया। अरे भाग गया जल्दी से। अरे जल्दी के मारे चला यार, तो दा पतल दा। कहो, हम तो तीन मनई के नेवता देके चार मनई होई गया। अरे सथवा आया हो। हम इनके साथे आए बाटी। अब एक मनई अबहीं आई गए तो खाना कम पड़ गया है यार। हमरो नेवता होए। चलो ठीक बा। पानी उनी लिया के देई ना। पहले लावा सब्जी पूड़ी खाई। ले, ले जा पानी, मुँह हाथ धोई ले जाए। नहाए काय बाटे, तू मुँह हाथ धोआवत हा। तीन गिलास दी नहीं, हम अपन दूनो जने कंफर्माइज कइ ले, ठीक बा ना? दू ठी बा कि तीन ठी बा ई? अरे, वो बड़ी बड़ी है, इमने अपन तीन जने कइ ले हम इनमें। चला ठीक है। हाँ, हाँ। चल लइका, पूड़ी कचौड़ी लइका। अरे खाए भाव, हथवा धोई ले। अरे अबे परसबे न भात, कहाँ से खाबे? अरे ठीक है, ठीक है। केकरे खिया लिया चला आया यार। तो खुद आया, हम सब पकड़ लिया कर। इनकन चला, तुम चला ना, तब ले हम कपड़ा पहन अरे के यार, तेरे रहन तो हम कहे चला, चला, सब हो आवा। क्यों जितेंद्र? हाँ। राहुल कहाँ गवा? अरे यार, वो मुँह धोए के ना रहा ना, वो कहे जा मुँह धोए, लोग गवा बाटे मुँह धोए। अच्छा। बिना मुँह धोए के ये बतावा। ना, सही है, तो हम तो नहीं पे नहाए वहाए का है। हाँ, तो हम आराम से गए नहा धो के आए, आराम तैयार उैयार होई के। हम गए नेवता खाए चले का, गए नहीं। तबे तो कहू बोलाए है। भाग ले, बतावा तहाँ बुलाया है। ना, तो का घरे वाले, तोरे घरे वाले उधर चला यार, हम बैठी। और उधर चला, इतने में कहाँ बैठबे हम? अरे बैठा अरे है। एक चूतर धइले बस। अरे ये हमार रही यार ई। हमार है पतरी। हमारे आटे ई पतरी हमका हम दे पहले बाटे। तब यार दे गरन है हमका। काहे हमका दे पहले। यार दे बस तू। तू यार मनबे ना भाई। अब भाई आधी आधी हो गया है। चीन्हा तई ना तो का भाई बताई हम। एका दोनों जने बांट ल्या। रुका। तो अब कैसे खाबे तो आधा आधा? यार, यार, ऐसे खा ले यार। गिरे ना। कभी बंधन जुड़ा लिया। बुलाओ यार, परसे वरसे। कहो, ई ताज के छोट है। अरे यार, हम थोड़ खाई थे, ढेर खात हैं। इनके शरीर ना देखता है। हाँ भाई, हम तीन आदमी खाना अकेले खा लेंगे। अब भाई एक छोट भात खाई है। 90, 100, 120, 140। ओहो, भंडारा, आज पूरा भंडारा ही पेल गया। कहो तो का पतंगी ना दिन का। वाह, वाह, भगवान तो। खाबे? और का? अरे यार, हम तो पूरा भगवान, भगवान खाई डाली है। अब यार, सर, ये ना देखता है। देखा यार, भगोलवा ना पूरी डबा। वाह यार, राहुल देखता है। देखा तो है यार। उनसे कम ना आए है, अगर उन 50 ठे कहीं 49 ठे मऊ खाबे। तू कट खाबे हो? हम दो ठे खाब यार बस। हम तो आधी खवा सा रहे। इनकर से देखे के बाद यार हमरे भूखे मिट गई। बुलावा यार परसे फिर उनका। ओहो, कहाँ गया? आवा यार, सब बैठा हैं। ओहो, हम तीन मनई के न्योता दे रहे हैं, कैसे पाँच मनई हो गया? हम ना जानी यार, वो नायन उधर से आए हैं। अरे यार, उन कहाँ से आइ गए यार? हाँ, आज तो हमारा पेट भरा। वो खा ले। खा लेंगे। खा ले भैया। वो अपने से का खावे तू? पूरी कचौड़ी भगोलवे खाई डाली। ले भाई, ये लावा, हम सब खाए फिर। अब भाग हइये ना इन्हें। पाँच मनई खाना अकेले खा ले, चली हम उपवास करी। न्योता दे रहे तीन मनई के, और आई गया पाँच जने। तो हम कसे घरे में खवाए होते ना। अब हमका का पता है, हमें बाहरी मनई आई जइहैं खाए बिना। तोका आधार कार्ड जमा करा लिए के रहन है। हमसे घरो मना कइ दीने, खाना न बनो, नेवते खाए जाते हैं। का बताई तोका, कल न्योता देबे। देखो, चूर चार बच्चा हो कर ले। तो पेट भर गया। कचौड़ी चूर बचा है उहे। अबे कहाँ खाए? अरे बताई दे उसमें। अपने कैमरा लेके थोड़ा सा भूख लगा हमारे। ऐसा है तो सब है ना? कहाँ यार, तू अपने कैमरा खाता? अरे यार, खा देते हैं यार। ऐसा है, तू सब जिन खाए, इनका दे दे, इनका बेचारू ना पाए हैं कुछ सबेरे। वो हमन का पेट भरे, एको कचौड़ी ना आया यार। अरे यार, अब का करी यार, ला तू ऐसा है, पनिया पी ले एक बाल्टी, तो आज अपने घरे पी ले, रहा जा तू। एक बाल्टी पनिया पी ले, तो पेटवा भर जाए। ले यार, हम जाते हैं, खियाओ पियाओ, सब ना आया है। जा भाई, अब हम हाथ जोड़ते जा। का यार, तब चूतिया यहाँ का यार, बोला का बे? अरे, जब हम तीन मनई न्योता दे रहे हैं, तो का करे, पाँच मनई आई। जैसे सुरती के साथे चूना फ्री है, हाँ। मेहरारू साथे सढ़ुआइन फ्री है, हाँ। वैसे हमरे साथे इनहू से फ्री है। अब हमसे का खाबे? ऐसा है भैया, हम सबसे हाथ जोड़ के हमार निवेदन ही रहा है कि ले लेता 500-500 रुपये के, रास्ता में जाता चाट पकौड़ा खाई लेता, श्री राम खिया रसमलाई खाई लेत जाए, बहुत तो मस्त। देबे तब तो। उनके खिया रसमलाई लाजवाब बनत है। ला पैसा ले जा, जा, जा सबको रसमलाई खाई ले। ठीक है ना? ठीक है। ला 500 तू ले, ले हो, 500 तू ले। अरे हलबुला ना, तुहुक मिलता है, घबरा ना। कब देगा? अरे ले 500 तू ले। चलो। अब जा, जा रसमलाई खाई ले। ठीक है। ऐसे नहीं तो कभू ना खाए रे। अरे, हाँ। सबका दे पैसा, हमका काहे न देबे? अरे बाबू साहब, तुहुक मिले, तू तो लेकिन 1000 कचौड़ी खाए डाया यार। पूछ गया मुर्गिया यही से। अरे अल्लाह भाई, 500 तू ले ले, लेकिन हमका 250 लौटा के दे। अब आओ खा के तब ले, हाँ। चलो हाँ ठीक। यार, जानता ना, बॉडी वॉडी बनी है, मार दी, मूड़ फूट गए। नहीं, सही है, जा, जा भाई। अब लेकिन इस बोलावा ना कर, घर में खवा दे कर बस अंदर। चलो ठीक है। निकलता कितना बाहरी आदमी है, खाए गए। हम जनते ही ना रहे, बाहर खियाओ तो इतना मनई आ जाइए, हमार बेइज्जती हो जाए। चला जाए दे। अच्छा भवा, एको जौन एकवा तोरे सतवा रहा, लड़किवा जौन बनाए रहा देंगे। अरे वो खात कम ना खाती हो। चला ठीक बा, जना वो चला गा। ना 500 वो लेते। हमसे चल दे। छोड़। भाई। आओ चलो।